राहुल के साथ ले जान। केथा बिना बे? काहे पर हो? और मार खाए हम मजे में, गुंडे मजा पूरा पाएगी। ए राज, भैया की सब ना बताया, अच्छा? चलो, अच्छा। कोई कामो धाम ना है, चली फोन लगा के कहूँ बातें करी। हेलो, हाँ, और का होता है? हाँ, ठीक ठाक है। अरे, तोरे मलवा का हाल चाल है? अच्छा, हाँ, हाँ, चला ठीक है। हाँ, हाँ, हाँ। अरे, चाहता देखा, चाहता होता। अरे भैया, कहे तो बगल हो गया, सुनात ना क्या? एको दांत आवाज नहीं दे है। तेज से वहीं रहे तबई कहे। तेज से का भा बिक गवा? अरे उतरी तो देखत है, इतना बिकई है, बड़ा कम बिचान है। चला, अच्छा, वो घर में आवा, वहीं का कर, चलावा, चलावा, घर चलावा, चलावा, इन घर में आवा, आवा, आवा। इस तो हमका छिनारी के का डोरी वाली दे दे, डोरी वाली कितना बिकान है? डोरी वाली बेचे? डोरी वाली बिकबई नाहीं करत। हाँ। कुछ बेचबो भैया, हाँ? का बेचनी? हाँ। जब मेहरारू का आँखी मारे जाती। का बे? नहीं भैया। का कहा था है वो? ये झूठ बोलता है। तो राखी नहीं बेचे जाते? राखी बेची जाई थी। ये तो डोरी वाली देखत था, 2-2 रुपये वाली तो या 10-10 रुपये बेचवावत था। तब कितना बेचा कुल? 6000 रुपये बेचे ही। 6000 का? हाँ, सब 2-2 हजार के नोट जो है। नाश्ता पानी करत 6000 रुपये बचा। उधर 12,000 बेचे रहे, अभी 6000 के। अब केरे धंधवई ना समझ में आए भैया, मेहररुअन जना खरीदबई ना आई भाई। जब हुआं जब आँखी मारे का समझी। आँखी नाहीं मारे जाए भैया। ये बोलत है ननकवा। ये झूठ बोलत है। हाँ? नहीं, ये मारत रहे। मारत रहे हैं? हाँ। देखे हैं? हाँ। वो असल बात ना, हंस हंस के देत रहे ना, मतलब कहे लइ ला, ऐसे ऐसे तब एकरे समझ में आँखी मारत है। देखा राहुल से अगर ज्यादा ना बेचे होबे ना तो बताया। अच्छा, मगर राहुला बे ना आया यार, हमका लागत ज्यादा बेचे है, तबे नहीं दिखाता है। भैया खूब कल्लात होए ना? अरे पूछा जिन, बड़ा मार मारले से। जना कहा तुहिन पेला गए ना, तुहिन पेला जाए, तो हम जा करे भाग ली। अरे मोटकी मेहररुआ पूछा जिन। लाइन आवत रही, सोचे लाइन में आई जाए। तब तो आँखी मरबे। अरे जवन पेलान पेला जात रे। अरे का बताई भैया, यह एक कपड़वा उराई फाड़ डालिन, इतनी मार मारिन कि पूरा कपड़वा फाड़ डालिन, पैंटो फाड़ डाल, एक रहे भाई, एक ससुररिया जाए रहा, भौजी के लिए आई, अब कैसे जाबे हम? अरे। अरे बहुत ज्यादा कल्लात है का? पूछा मत। अरे कल्लात है, गाना गावा सब ठिकाई जाए हो। गाना गावा ठिकाई जाए? हाँ। अच्छा कौन गावत है? अरे कट्टो की लहरी छम कछल्लो रानी, आशिक को ऐसे ना पिटवाओ जानी। मोटकी मेहररुआ बहुत है हमके पीटे, ऐसे जो पीटे हथवा जो टूटे। अरे यार, तू अरे बहुत मस्त गाना गाई लेते यार तू। अरे देखत ये गाँव फाटत है, दर्द मार तो का गाना एक बारिया। अरे वाह, रहुला आवत है। कहाँ? हाँ, गावत की आवत है। गाना गावत की आवत है। लागत है मजे के बेची है आज हमसे। का राज? ना, तहाई बेचे है आज। ये गुंडो ऐसे चड्ढा पहन के जा रहा है। हाँ। तबे चड्ढवे देख के मजे निकाल रहा है। अरे, अरे, तोहरे का भवा बे? हाँ? भैया, भैया देखा था खून ऊन बहाता है। का भा भैया? इनका मोटकी मेहरारू खूब पेले। का? इनका गांड तोड़ डाले, या देखा फोर फाड़ दे, घुटना सुटना। ई बप्पा देखा रे। भी ना बे। हाँ तो भाई, भाग लीन, हम जानत रहे मारा जाए, ई बे हम भाग लीन। देखा भी ना। ई बेचे उचे नहीं जात, हुआँ मेहरारू को आँखी मारत रहा। अरे। अरे, मोटकी मेहरारू आँख मारत रहे, ऐसे, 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 ऐसे लुकलुकावत रही। अरे, पूछा मत। ई कहाँ का पेल के आ देखा, वो कहाँ ये ना निकाले, मोबाइल ये। मोबाइल पाकट बन गया एकदम। बहुत कल्लाता होए ना। अरे, पूछा मत। पहले बैठ। चलो बैठ। बैठ, पहले बैठा। कुछ बेचे उचे अहाँ? अरे, जवन बेचे रहे, कुल दवाई में लग गवा। पूरा दवाई। कितने दवाइया भाई? अरे, दवाइया होगी 2000 के। कौने डॉक्टर लगे दिखाए, भैंसी वाले नहीं लगे, लगे? अरे, नाही। हाँ। अरे, वो आदमी के दवाई देथिन की। जब 2000 बेचे, हाँ, तो रखियो मजे बची होए। अरे, रखिया भाई, पूरी बची, तनी तनी बिकी बस, 2000 को राखी तनी बिकी। जब मेहरारू का आँखी मारे जाए, तो का राखी बिचाए? या भैया, देखत त हा, पूरा बैगवो खाली होई गवा। बैगवा 2000 की बेचेन है। रुको, देखी तो। का बे, डिब्बो को वाली एको ना बिची का? या पूरा बिक गया, देखत त हा। कहाँ ज्यादा बिकी? ना बिकी, अरे बताई भैया, जैसे गलियों में पहुँचे हैं। अरे का बताई? 2000 बेचे के बाद हुआ है। सब दुआरे ऐसे जात रहन, करत रहन का? अरे दुआरवा जात रहे, ऐसे गलियों से गए, पहले गलियों में तो गए, एक मेहरारू आई, "काहे भैया, कै रुपया राखी दे है?" हम कहे, "भैया," हम कहे, "यार, का बताए माता श्री, राखी ज्यादा महंगा ना है ना, 30 रुपये के बा।" वो कहे, "चला ठीक है," कहे, "25 रुपये के दे दे।" हम कहे, "25 रुपये के ना होए।" हम कहे, "ज्यादा ना, 2 रुपये कम कर सके।" कहे, "चला ठीक है, दे दे।" जैसे देहे, मेहररुआ दू दू एक चलहरवा हमका थिमाए दे, 20 रुपया त रही, का बताई हम। हम आपन सारा धनवा गिने में लगाए दे, मेहररुआ लाइक भाग गई। हाँ, तब? हम कहे रुका, बुझरउआ आवत है, उही के दौड़ाओ, दौड़ाओ चला के, चार पाँच मेहरारू से एकदम टंच, टंच मारो डाले। का बताई, देखे एकदम हमके पता ही नहीं कैसे नहीं। एक मोटकी मेहरारू देखे ऐसे करे, हमके लागे तो पड़ गया है। एक थोड़ा पीछे रहे, हमके लागे तो पड़ गया है। वो ऐसे करे, हम ऐसे कह रहे, हमके ऐसे करे, पतरकी मेहररुआ देख गई। कहा तू हमारे भौजाई कैसे करा था? खूब इनका मार मार हम देखे। तहो ना मार खाए। हम देखे भाग लीन, हम कहे, देखता ही मार भाग हम कहे इनका चलती हम ऊ पेला जाओ, ई बे भाग लीन। अरे का खसक ले। औ का बता, चलो दो तीन ठीक बा, मेहराज तू ना पेला गया ना, तोहरा 2000 लग जाते हैं। हमका नोखाई वाला ले जाए पर देन तो 6000 के बेचे हुआ है। अरे देखा बताए न। मोटकी मेहरारू कम मारे से, वो पतरकी वाले जमन मार मार कमर के लचका लचका के मारत रहे। अच्छा, एका बतावा, सब बात छोड़ा। हियां तक तोड़ फोड़ी डाले है, ऊपर तो ना तोड़ फोड़ी। अरे सब कुछ बचाए दे हैं, खाली हाथों गोड़वा तोड़ी। कहे लतमरियो गाड़ू यहाँ गाँव में दिखाई गया ना। तो का इतना मार मारब, तोहार कौनो इज्जत न रह जाए। भाई, ये कान पकड़त है, अब राखी बेचे न जाबे। तो भाई, पड़ाका कब बेचे, पड़ाका? अब महू इनके साथे न जाबे, हाथ जोड़ता ही। जब राखी बेचे में ये हाल भाई है, पड़ाका कह देते हैं ना, आँखी मार देंगे, गणिये पड़ाका धर के छुछुरी। अरे, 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 अरे। अरे, गणिया ना मतलब। का हुआ, गणिये तोड़ दे हैं क्या? अरे, गणिये भी एक कई लात मारे से, हम भागे ऐसे जैसे बरदवा के पिछवा मरचा लगावे या पेट्रोल छुआई दे। अरे भगबई भय गिरत पारत डॉक्टर के यहाँ आए, डॉक्टर जितना लगावा उतना गरिया, जितना लगावा उतना गरिया। कहा कौने मेहरारू से मार खाया। अरे यार डॉक्टर पता ना कैसे जान गयो। ये पक्की रोटिया घिसिया दे रहे हैं का? जौन कुकुरिया ना अरे कुकुरिया के ना बतावता, मोटकी में, पतरकी मेहरुआ जब मारे ला, कहे, "मार ना, तो हम जान जा तोरे करामात है।" मोटकी मेहरुआ फॉर्म में आई। टंगरिया पकड़ के ऐसे, ऐसे घेरावे लगी, ऐसे कपड़ा पे। या देखा, हम इनसे कम राखी लइ रहे, हमारे इतनी पूरी बची है। हाँ, हम वो 6000 बेचे, ये पूरा डब्बा हिया लइ रहे। ये कहा तू ना चापा गया, ना तोहरा आँखी मारा सब छूट जाते। ए, हाँ। अरे, हमार के ना देखता, हम अपन हिसाब से ग्राहक डील कर लेते। अरे, गाड़ी में बत्ती लगाई दे, जाओ गाँव में। कौने गाँव में घर है? अरे, वो कन्नी कौन गाँव है, ऐसे दाहिने जाके बाएं मुड़ के दाहिने चला जा। अच्छा, हे ऊ आलम गवा रहेन। कौने वाला? 420 गली नंबर। तो अब भाई, बे हुला, भाई, बे 420 वाले में घुस गए रहेन। अरे, ऐसा दोस्त रहा है तो मार और खा भाई। हमके लिया चला। अरे भैया, ये तो ऐसे साइकिल तैयार कर, जैसे चार चक्का भागे था। नहीं तो नहीं, ये जैसे पे लगा नहीं, वैसे हम पे लोग तब इनका लखित तब। हम कान पकड़ अच्छा, एक बताओ, आपकी धंधा बड़ा लूज रहन ना? अरे लूज रहा, जो रहा भाई, हम पे लगा। तब फिर का बेचबा तू लोग अगले दाईं? कुछ न बेचब। मेला में गुब्बारा बेचबा? अरे मेलन तो यार बनी ठनी है, यहीं की नहीं आए। हम चल का मेहरारू है, का बे बनी ठनी है? अरे मतलब लड़की मेहरारू। भैया हम जाते सो गए हैं। विशाल खाना खोलवाई दी का? अरे विशाल ओकर खाना बिल्कुल नहीं न खोलवाया। जब राखी में इतना कांड कई देन, इतना हुआ गए। भैया विशाल खाना खिलवा दे, क्या बात है? एकदम, अरे मेहरारू के हथवा ऐसे मुलायम मुलायम छुए मिला था। अबे वो तेल का, अबे तो सुधरी ना याद। जाते। हाँ भैया, एक ही बात याद आई। का भवा? यार, जब मार खा के लौटा रहे ना, पट्टी उट्टी कराई ले रहे, तनी जैसे डॉक्टरिया का अगवा गए कि माल जात रहे तोरे लायक। तोरे लायक के दाग में दे? हाँ भैया, तोरे लायक रही, ओकर कमरिया ऐसे, ऐसे, ऐसे कर चलत रहे, लाली लिपस्टिक लगा रहे, ऐसे जैसे जलबिया से सिरवन आए चुअत, एकदम ऐसे चुअत रहे कि भैया के माल, भैया ला माल मस्त है। फिर एक ही गाना फिर गावा कहे, हमें ला या देखा या, ई मारे गरन फिन घुमारे रहिया। हाँ। गाना गावे लागी, गनवा ही भूल गए, कैसे रहे, बहुत गनवा ऐसे गावत रहे, "जा तारा परदेसे बलमुआ, घर में हमके छोड़ के, कि पहले जाई से पहले खाला ओठ लाली से रोटी बोर के।" हमार थुथुरवा ऐसे गाना गावत रहे। ओठ लाली से ना, इनका चूटा चूटा थुथुरा। चिउटा चिउटा ठुसुरावता, तू पेला ना आइके पेला जावत पता चले। भैया, अब इनकरे साथे हम ना जाऊँ, हम राहुल के साथे जाऊँ। केथा बिना बे? काहे बारे हो? और मार खाए हम मजे में, गुंडे मजा तू बताएगी। देखत ता हियाँ मार खा तो का मजा के लागा बा। हाँ? भैया। तू जाबा? जाए को जा, चला जाया। तू उनके साथे जाया, तू उनके साथे। तू जब भैया, हम जाते हैं। जावा सही रहे। बहुत दर्द करत बा। जा, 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 आराम करा, जा। जा, आराम करा, ओकरे बाद चैन की नींद सोया। सब यार। भैया बहुत मारा गए नो। बहुत मारा गया। हाँ, उनका तब गए उठा उठा के गया ये। वो कहा था कि खूब चिल्लात रहे, हम ही बनाई, हम गए भाई, हम जब हम ओक छपी। Oh no! हाँ, बढ़िया करे जौन तू सेफ बच गया। हाँ, हाँ। ना तो आज चड्ढा उतार उतार खूब मार। देखे तो आँखों की मारे चक्कर में जिन पड़ा ना, तू चपा गया बे काट दे। अरे भैया, अब उनके हम साथे जाबे नहीं कर भाई। तू हमारे साथे जा, रात जाए उनके साथे। का? हाँ। देखे, उ भाग ले, तू तोहार मारे जौन सुटुन्नी अस गाँड़ या टूटिन गया है भाई। ऐसन कैसन मार दे? हाँ, ऐसन कैसे? वो देखते ना, जब हुलई लागत है ना। चला कर आँखों खिले चला। देखत डोरिया हमका यार भैया तू। हाँ, तेरी छिनार कुछ ना है बिका यार। ये यार धंधा पूरा पनौती लग गवा यार। क्या राखी मजे नहीं आए। चला यार तू लोग चला, चला सब जने आराम करा। चला आवा लइके। आवा, आवा, इम रखा, चला। रखा घरे में, चला। रखा, बगले में ना बिछाए। अरे, ताई हल्दी हल्दी रखबे। जाते नहाए। जा तो लोग नहाए, वहाँ खाना खा, चला। चली, हमहू आज कुछ ना बिछा।